ए भैया, ए। हाँ भैया। खरीदा का यार? हाँ भैया। कहाँ से है आप? जौनपुर से। जौनपुर? जौनपुर में कहाँ? Police line. Police line? हाँ भैया। उतनी दूर से आई है? हाँ भैया। तो भैया, जौन समनवा का का खरीदे है? भैया, माउस खरीदे है, पावर केबल, कीबोर्ड, पावर केबल। अरे भाई, ई चार्जर हो का हो? हाँ भैया, चार्जर। इतना चार्जर? हाँ भैया। अच्छा, भौजी के मोबाइलियो चार्ज करबे का हाँ भैया, भौजी के मोबाइलियो चार्ज करब। हाँ? हाँ भैया, अगले बगले वाली भौजियो के देख चार्ज करब ना भैया, बतियाई कैसे? अच्छा। हाँ। तो आज चश्मा फोड़ दे, दहिजरू के नाती। नहीं। आप हमारे पास से ऑल इन वन पीसी भी ले सकते हैं, ये टच स्क्रीन के साथ में रहेगा, आप देख सकते हैं इसमें। अच्छा। कहीं भी आप टच करेंगे, ऑल इन वन पीसी, ये टच स्क्रीन के साथ में रहेगा। हाँ यार। ये देखा भैया, ये देखा यार, ये देखा यार, मस्त भाई साहब। कोर i3, core i5, core i7, सारे सेगमेंट हमारे पास मिलेंगे। डेल का कीबोर्ड माउस रहेगा इसमें। हाँ, हाँ। डेल का कीबोर्ड हो जाएगा, डेल का माउस हो जाएगा और 24 इंच की टच स्क्रीन डिस्प्ले के साथ में रहेगा। अच्छा, अच्छा। इसको स्टूडेंट्स हैं, ऑफिस है, किसी भी कॉलेज में है, बिलिंग के लिए है, किसी भी यूज़ के लिए आप इसको हैवी से हैवी यूज़ के लिए 24 आवर चला सकते हैं। अच्छा। जी, इसकी स्टार्टिंग रेंज हमारे यहाँ से 15,500 रुपये में मिल जाएगा। बस? स्टार्ट, जी। हेलो, नमस्कार भाई लोग, हम चंदे गुरु। भैया, एक बार फिर आइ गए हम, देखा, प्रयागराज की धरती पर, और इसमें जहाँ मौजूद है भैया, एयू कंप्यूटर, जहाँ पे भैया आप सबके पहले वीडियो में दिखाए रहे कि लैपटॉप वगैरह बहुत अच्छा अच्छा मिलत है। और ये समय आप सबके बताइ देई भैया, डेस्कटॉप एकदम ताबड़तोड़ क्वालिटी का आइ बा भैया, आप सबके दिखावे बिना आए है, तो पूरा वीडियो में बना रहा। और एक नंबर होए वाला बा वीडियो, तो जरूर देखा भैया, कौन कितने के मिलत है, का प्राइस बा, का क्वालिटी बा है, कितना रैम बा, सब चीज आप सबके बतावा जाए, तो पूरा वीडियो जरूर देखा। अब हो अंदर चली। एक बार भैया तनी लपालप वाला एरिया दिखाई देता है, देख लो भाई लोग। तो देखिए भाई लोग, ई पूरा भैया बाजार है, बाजार अपने आप में एयू कंप्यूटर भैया एक ही समझ ला मार्केट है। हर एक प्रकार का डेस्कटॉप, लैपटॉप का मार्केट उच्च क्वालिटी में उचित रेट में मिलत है। पूरा देखत है भंडार में भैया, माउस, कीबोर्ड, जवन चाहे ए टू जेड। अरे भैया से मिल रही, हम कहीं कांच लगा यार। अब भैया नमस्कार। आइए, आइए, पहले चंदे जी अंदर आइए। अब सबके नमस्कार भैया। जी, जी, नमस्कार सर। देखा भैया, सब एयू कंप्यूटर की स्टाफ हन जाना, सब परिचित हन पिछले वीडियो से, ये नाते सब मुस्कियात हन जाना। अब भैया फारूक भाई नमस्कार। हाँ, देख लो भाई लोग, पूरा ई का के कहत हन हो, गेमिंग वाला हो का ई? हाँ, और देख लो भाई साहब, ई सब पीसी, और देखो भाई साहब, कीबोर्ड। तो भाई लोग, देखा, ई भैया हन फारूक भैया, और बताई आप सबके कौन सा डेस्कटॉप कितने प्राइस मिलत है, का रैम बा है, का इंटरनल मेमोरी बा, सब बतावा जाए भैया। तो फारूक भाई। जी सर। आप बतावें का एयू कंप्यूटर में का नया आई बा है, ओकर क्वालिटी का बा है, क्वांटिटी में का बा, कैसे का बा, सब चीज बतावें दर्शक जी देखत हैं। स्टूडेंट्स के लिए हम लोगों ने बहुत अच्छा सेगमेंट इस बार हम लोग लेकर के आए हैं, जिसमें बहुत ही मिनिमम रेंज में हमारे पास डेस्कटॉप अवेलेबल हो जाते हैं। अच्छा, अच्छा। ये डेस्कटॉप है कोर i3, हाँ, हाँ। जिसमें 4 जीबी रैम, 500 जीबी स्टोरेज के साथ में 19 इंच मॉनिटर भी रहेगा। हाँ। ये आपको 7,000 रुपए में मात्र स्टूडेंट्स के लिए। 7,000 में? जी, जी, ये सब स्टूडेंट्स के लिए है। हाँ, हाँ। आप आराम से लेकर के जाइए, टाइपिंग कीजिए, ऑनलाइन क्लासेस कीजिए। 7,000 रुपए में ये सिस्टम हमारे पास अवेलेबल हो जाते हैं। लो भाई साहब, लूट लो भैया, जे स्टूडेंट हो, जे नया नया भैया मतलब पढ़ाई चाहत हो, अच्छा पढ़ाई पढ़ाई चाहत हो, सीखे के चाहत हो कुछ, तो भैया मात्र कितने? 7,000 रुपये। 7,000। बाकी रेंज हमारे पास आप देख सकते हैं, हमारे पास इस तरह के लगे हुए हैं सिस्टम, एसर पर है। इसके साथ में आपको प्रिंटर भी दिया जाएगा। ये पूरा कंप्लीट सेटअप में प्रिंटर फ्री रहेगा। तो कितने का भैया कंप्लीट सेटअप? ये आपको 12,000 रुपये से स्टार्ट हो जाएगा हमारे पास से। अच्छा, प्रिंटर के साथ 12,000? जी, जी, इसमें 8 जीबी रैम भी रहेगा। तो आप इस तरह देख सकते हैं, आप पीछे देख सकते हैं, अपने एचपी का ये लगा हुआ है डेस्कटॉप। हाँ, हाँ। इसमें आपको ये छठवें जनरेशन पर रहेगा, डीडीआर4 मदरबोर्ड के साथ में। अच्छा। एचपी का कीबोर्ड, एचपी का सीपीयू, एचपी का मॉनिटर और एचपी का प्रिंटर भी रहेगा इसके साथ में। हाँ। जी, हमारे पास बहुत अच्छा सेगमेंट आया हुआ है। भाई लोग देखा यार, प्रिंटर एकदम भाई साहब, बिल्कुल नया चिकन बा भाई साहब, देखत है। ये नया रहेगा, 1 साल की वारंटी के साथ में ये सब रहेंगे। अच्छा। पूरा कंप्लीट 1 ईयर वारंटी। हाँ, हाँ। जी, जी। और ये कितने का हो? ये कंप्लीट सेटअप आपको मात्र 19,000 रुपए में मिल जाएगा। भैया, ये सब एचपी का हो ना? जी, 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 सारी भाई साहब, एकदम चमचमाती हुई लेके जात मात्र 19,000 में। और भाई साहब, प्रिंटर भी देख ले, जहाँ तक अकेल प्रिंटर प्रिंटर खरीदबा तो कहीं तो 10,000 के मिल जाते हैं। जी, जी, बिल्कुल। हाँ, आपको पूरा सिस्टम मिल जाता भैया 19,000 में। जी। जाना? आप हमारे पास से ऑल इन वन पीसी भी ले सकते हैं, ये टच स्क्रीन के साथ में रहेगा, आप देख सकते हैं इसमें। अच्छा। कहीं भी आप टच करेंगे, ऑल इन वन पीसी, ये टच स्क्रीन के साथ में मिल जाएगा। ये देखा भैया, ये देखा यार, ये देखा यार, मस्त भाई साहब। कोर i3, core i5, core i7, सारे सेगमेंट हमारे पास मिलेंगे। डेल का कीबोर्ड माउस रहेगा इसमें। हाँ, हाँ। डेल का कीबोर्ड हो जाएगा, डेल का माउस हो जाएगा और 24 इंच की टच स्क्रीन डिस्प्ले के साथ में रहेगा। अच्छा, अच्छा। इसको स्टूडेंट्स हैं, ऑफिस है, किसी भी कॉलेज में है, बिलिंग के लिए है, किसी भी यूज़ के लिए आप इसको हैवी से हैवी यूज़ के लिए 24 आवर चला सकते हैं। अच्छा। जी, इसकी स्टार्टिंग रेंज हमारे यहाँ से 15,500 रुपये में ये मिल जाएगा। बस? स्टार्ट, जी। भैया देखा यार, ले जा जाना, ऑफिस ऑफिस में रखा भाई साहब, मस्त लव लेटर वव निकाल सकत है जाना, सारी सिस्टम बा। जी, जी, बिल्कुल। मतलब पढ़ैया लिखैया, ऑफिस के काम, सब काम कर सकत है। जौन भाई साहब वैसन लवंडा होए भाई साहब, लव लेटर लिख सकत है, चौड़ा मुँह बा है जाना, तो बड़ा अच्छा से काम करे जाना। तो और फारूक भाई, ए भैया आवा यार। भैया जी। तो तोहरो पास कुछ बा? बिल्कुल, हमारे पास पूरा सेगमेंट लैपटॉप का है। हाँ। आप देख सकते हैं, हाँ। सस्ते से सस्ता, अच्छे से अच्छा। बिल्कुल। पिछले बार वीडियो में भैया जाना, आप सबका सहयोग, आप सबका प्यार से एयू कंप्यूटर बहुत अच्छा चीज भैया, लोगन के उचित क्वालिटी में, मतलब उचित रेट में आप सबके दिहा गवा बा। तो भैया सब अच्छा लगता है, जितना लोग है बहुत बहुत प्यार मिलता भाई साहब, ऐसे ही प्यार बनाए रखे। शुक्रिया। जाना भैया, लैपटॉप वैपटॉप चाहे तो फिर से एक बार कहत है कि ले जा भाई साहब, नया नया माल आए जाना, उठाए ले जा भाई साहब, 10,000, 20,000, 30,000, 40,000 में। तो भाई लोग देखा, पूरा देख लिया कैसे बा है। और ए भैया, ए। हाँ भैया। खरीदा का यार? हाँ भैया। कहाँ से है आप? जौनपुर से। जौनपुर? जौनपुर में कहाँ? Police line. Police line? हाँ भैया। उतनी दूर से आई है? हाँ भैया। तो भैया जौन समनवा का का खरीदे है? भैया माउस खरीदे है, power cable, keyboard, power cable. अरे भाई, ई चार्जर हो का हो? हाँ भैया, चार्जर। इतना चार्जर? हाँ भैया। अच्छा, भौजी के मोबाइल चार्ज करबा का? हाँ भैया, भौजी के मोबाइल चार्ज करब। हाँ? हाँ भैया। हाँ, हाँ। अगले बगले वाली भौजियों के देब चार्ज करे देनु भैया, बतियाई कैसे? अच्छा। हाँ। तो आज चश्मा फोड़ दे दहिजरू के नाती। नहीं फोड़ दे। अगर ज्यादा अड़ोस पड़ोस में झांकत है, जाना है। देख रे भाई साहब, जौनपुर से आए हैं, ये कुल करा यहाँ। तो फारूक भाई, और कुछ? जी सर, बहुत बहुत धन्यवाद। आपके वीडियो से, पिछले वीडियो से बहुत सारे लोगों का प्यार मिला और बहुत सारे नए लोग हमारे पास जुड़े। हाँ। इस वजह से हमने चंदे जी को दोबारा से बुलाया हुआ है अपने यहाँ। और आप लोग जो है, आप लोगों के सहयोग से ही जो है और लोगों और स्टूडेंट जिनको ज़रूरत है, उनको हम लोगों ने कम से कम दाम में अपने यहाँ के कंप्यूटर, लैपटॉप, डेस्कटॉप मुहैया कराए हैं और उनकी ज़रूरतें पूरी हो रही है। जिनको भी आवश्यकता है, कम से कम दाम में वारंटी के साथ में हमारे यहाँ से प्रोडक्ट लेके जाएं। हम लोग जो है अच्छा से अच्छा सामान और गारंटी के साथ में आप सभी स्टूडेंट्स को देंगे। जी, जी। अब भैया ऐसे बढ़िया का चाहे तो आस पड़ोस जिला वाले जितना जने हैं भाई साहब, एयू कंप्यूटर आवे, जहाज चौराहा, कटरा, प्रयागराज में। बहुत बहुत धन्यवाद, ऐसे ही प्यार देत रहा जैसे देत आवत है। लव you भाई लोग, बहुत बहुत धन्यवाद।